औकात देखते हैं, औकात, बैठ। तू कौन औकात दिखाओगे, दिखावा। औकात दे ना, अंडरवियर। ई ही बटे। और का? कहो कि भुल्लुर काका के संदेश रहा दे देबे? ना दे पाउब भाई हम। काहे का? माँ उनका चली चला होई है। अरे यार, अबे काले तो बोलत रहे देखे। सुबेरवा भा ना यार। काहे बरे? यार, उन्हीं मोहारे सामने हमारा खेत है और बेरन ढीले है सब यार, हमारा बेरन चराइ लेते हैं यार वो। तबे तोरे घरे बगल तो हमरो खेत आता है, गोरू नुकसान करते हैं, हम तो कुछ ना कही। तो अरे यार, तो हमार गोरू तुराई जात ना तोरे खेते में। मतलब तोहरे खेते में जात है तो नुकसान के है, हमरे खेते में जात है तुराई गया है, आय? हाँ, तो मारत कहे यहाँ जात है तो का करी हम? संदेश न देवे फिर? ना देवे यार संदेश, जा दे अपन संदेश, संदेश के कहे। एक बात बताई? का? तू भाड़ में जाए। औकात, जबान संभाल बात किया, औकात रहा, समझे अपने आप तू। नहीं तो का करबे? नहीं तो का करब, बताओ बाद में। बाद में तो तू औकात में हो गया यार। हाँ यार, बड़ा, जा अपन संदेश ले जा, जा, ना दे, तुहार नौकर है का हम? ना देबे संदेश तू? ना देबे यार, काहे खोपड़ी हमारा खराब करता है तू? कहा तही ना देबे? ना देबे, का करबे त जब ते? ए, दूसरे संदेश देबो और का? दूसरे संदेश देबो कही के। तो है औकात ना कि पैंट खरीद, तू संदेश का देबे? चला, बहुत गांजा है। तो जा भर पीते ना, गांजा है तो। अरे तो यार, तू कह दिन मार जीरा पाकर हमें मार तमार तो हिंगाई देब। औकात ना रखी ता चड्डी खरीद, तू का बता, बता है। तो दिखा दिन खरीद तो। कुछ ना खरीद पउबे तू। नहीं, दिखा दिन तो खरीदबे। का दिखाई देबे? आ दिखाई तो का अब हम। जा। का भा यार, कितना बिना दोनों झगड़ा करत रहे? अरे यार, कहे कि संदेश दे दे, संदेश है ना देता है। अच्छा। हाँ, इनके दुई प्राणी बीच में झगड़ा लगाई तो पता लागे। के थकबे? असल में इनके मेहरारू बहुत नीक ही है ना। अच्छा। जाके बताइ देबे, दारू पियत हैं, बीड़ी सिगरेट सब बताइ देबे। अरे। ई का है भाग गए? भौजी, ए भौजी। का बा? उनका काहे समझाऊ? तू ना बताओ, इतना दारू, गुटखा, बीड़ी, सिगरेट, चरस, अफीम, इतना नशा करथे न ओए। कहाँ, हाँ? हम काहे नहीं कहाँ का, तो पियत होई, हम काम उनको रखावत ही। सुबेरे से निकरा, उनका पता ना, ना भाई आवत बताई थे हम। एक दांत हमरे मामा खिया गए रहन, बतावा, इतना पी लिए रहन, तोहरे बारे में खूब उल्टा सीधा बोले रहन। सही? और का? केहू केहू के सामने बखान करिए, तोरे सामने बुराई आवे तो आज इनके खैर ना है ना। अरे, बताई थे आज। बहुत रद्दी है वो। आवे तो वहीं बताई थे हम, तबे सुबेरे से लापता है, इनके पता ना है ना घरे आज। ये तो हमका कई दिन समझाए रहन, बताए जिन, बताए जिन, मेरे ना बतावत रहे हम। भले बताए दे, हाँ, आवे तो आज इनके बताई थे। लेकिन हमका जिन बताओ, नहीं बताए नहीं। काहे? डरात है का अपना का? मार ले, हमका मारे लगी है तो। चला ठीक है, ना बताओ, भले करे बताए दे। चला ठीक है, हम चलते ही। ओ तेरी की। तब यार, सारे हमका उल्टा सीधा बोलते रहेन का? बोलिए है, ये का खरीद के लाया ही, धाई दे, ऐसे निकल गया तू। लफड़ा भैया बहुत है। लफड़ा होइ गया। अब आजकल तो शिकायत खूब मिलती है। कवन हमार शिकायत मिलती है? दारू सिगरेट तो खूब चलता है। कवन आ सरवा कहत है, के कहत है हम दारू सिगरेट पियत ही? हम पता पाए है। पगलान। कसो कहा तू? तो भाई यार, जो तोका उल्टा सीधा बोल दे रहे यार, उहै आई माफी मांगे। मांगा। जो तो भाई तो कह रहे यार, भाम जाए के ना। हाँ, हाँ। भाम जिन जा, छोड़ा, हटावा लौटिया। तू यार बकवास जिन करा, चुपचाप बैठा रहा, समझे ना है? आ तोहका के कह दी कि हम उल्टा सीधा ही काम करते ही? हम सुने हैं। सुने हैं, हम कौनो चीज में कहे तोहका ना सुनते, ओकरे बाद एकरे बिना कौनो सुन के तो है, के कही तोहका? सुने हैं हम, तू पहले कसम खा कि आज से दारू, सिगरेट, गुटखा ना खा पियब हम। लेकिन गांजा कल से पियब। दारू, सिगरेट, गुटखा मना करती, गंजवा का छूट देवे का? गांजा के नाम ही ना लू तू। नाम ही ना ले। अब खोपड़ी जिन खराब करा, चुपचाप बैठी रहा। का फालतू भौजी तुम सब झगड़ा लड़ाई करत रहत है? वह कोर्ट कचहरी हुए, फिर छूटी छाटा हुए, अब लावा दूसर मेहरारू कहो। तो हमसे का पूछत है ये सब यार तू? वो हमका फिर दारू पी के डीजे पे डांस करे के होए, सही है कि नहीं? यार तू हमसे ई सब काहे पूछत है यार, तू की भरवावत है? अरे पैसो तू ही देबे दरुइये के। जान हम पियत ही। तू सब हमेशा वो पियइन वाला जुगाड़ हेरत रहत है चारों तरफ से का? हमका का गरमा दिया? हम घरे कोई थोड़ी। गरमाती है कह के। ज्यादा ना बोला, हम सब इस नशा पत्ती ना करी, समझू? छोड़ दे पिए बस, अब हम इतने जानी थे ना। हाँ, हम पकड़े ही का? हम पकड़े ही हम? माँ खोपड़ी खराब होत गया, अभी हो जान ले। हाँ। खोपड़ी चली यार, नैहरे सही कराइल हो, तू आई जाऊ फिर नहीं है। सही कराइल हूँ। देश परदेश जिन जाए का, इठाई दारू गांजा इहे पिए कहा इनका। काहे परदेश का होती, पैसा के पेड़ फरा है ना, जाके हिला के लेके चला आराम से। सब हिलावत ना, तू जा हिलावा। के सब हिलावत है, बतावत नहीं। जा देखा, 10-10, 12-12 घंटा कैसे रगड़त हा, तब जाके तो पैसा मिलती है। तो मिलत तो बा। एक काम बताइए भाई, ये शांत हो जाइए। का? ते गुस्सा में कह दे हम जाते ही परदेश। हमार ज्यादा मूड खराब हो तो भाई हम तुरंत निकल, तुरंत परदेश भाग जाब हम। जाते नहीं, केका डरवावत हा? ठीक रहा तो बताई तो हम जाए के देखाओ पहिरी कपड़ा तो। जाते नहीं, छुट्टी मिल जाए। बहुत तौगान रही हैं। तो अखिलेश। का बा यार? एका यार तो पहले चड्ढी है। हाँ यार, याद आई है। पूरे गांव घूम आया वैसे। चला जाए, छुट्टी तो मिल जाए। हमारे लगे फोन ना हो कि हम बता देते तोका। चलो ठीक है, ना करब। हाँ, ठीक है। हाँ, ना करब। हाँ, तो माँ, हाँ, छोड़ देना, मूड खराब की करो, बता देते तोका। जाता नहीं। जा रही। तोरे दीदी के जवान पड़वा के ऊपर बैठा के पूरे गांव घुमाऊ, उनका धक्का जिन दू, उनका हम बता देते तोका हम। जहाँ जाता चला जा, चुप मार के बस अब तू। हाँ, जाता ही। हाँ, जा। चला यार, छोड़ दे, बताई। चला। चली यहाँ, आवा। कॉमेडी रोके नहीं हमका। हमको तो नहीं लगत यार, रोकी हैं। यार, तो हम तो कही यार। कहाँ जाब, केकरे लगे? आओ चला के यहाँ रोकबे के रहे। हाँ यार, अगर रोक ले तो ठीक रहे, नहीं तो हम तो बेकार हो जाब। एक दो दिन रिश्तेदारी रुका रहे, फिर चला आया। नहीं यार। हाँ। एका डरवावत है, का पता सुधर जाए, का पता हमका रोके ही। चल। जात ही। जा। बस जाते ही, निकले वाला ही। जाता नहीं का, बार बार बतावत हा। पैर खाले धई दिन। हाँ, जा तू। यार, कुछ होते ही नहीं। का करी हम यार? चला यार, छोड़ दे, बताई। चला। अरे यार, रोको के ना का यार, लागत है। पता ना यार। एक काम कर, तू हमारी तरफ तनी लंबी लंबी फेंक यार। भौजी, यह जाता, स्टेशन पहुँचे वाला है। हाँ, तो जाए दे ना। ट्रेन आवे वाली है। आवे दे, जाए। ना रोकत। अरे यार, इतना लंबी तू फेंक दे, तू डायरेक्ट मारे पूरा स्टेशन पहुँचा दे हमका तो। ए, तू इनके यहाँ लंबी लंबी फेंका, और कितना लंबी फेंकी? नहीं यार, प्यार वार के बारे में बोला, ताकि मजा आई तो भाई, इस बारे में बताओ, उनका लंबी लंबी फेंका। चला ठीक है भौजी, तोका 1 किलो मयात है, तो हम 3 पाव गरियउबो करते हैं। पागल हा का बे? का बा? एकदम तू यार, तोका यार लंबी लंबी यार प्यार मतलब मया बांध दी का बा, 1 किलो में 3 किलो का होती गरिया बसेन। ऐसी लंबी हम तो ना फेंक पाऊ, ऐसी लंबी हमका फेंकाऊ ना आवत। रोके ना का यार ये हमका? हम काहे ना रोकी हैं? जाता है फिर। जा। बरसात होए लग, बता दी का दो, चली। का बताए दो? अच्छा, एमा का का भरे हो? मेहरारू के लहंगा है। ए, हुआँ जाके मुजरा करबे का? लागे बे। हाँ। उल्टा सीधा बोलते हैं। मतलब यार, ओकरे बहिनी के शादी पड़ा है, ओकर लइ जा तो का पता काहे चला आवा लेके ओकर। अच्छा। हाँ। तो ओमा का जाए ससुरारी में, ठीक है? अरे यार, नहीं यार, हम तो सोचे बारिश होता, बता दी, बारिश होला का, कोनो बहाना कली कहीं बता दी ओकर। तो मान ले, ना कह दे, छाता ले जाता। तू यार हमका दूर करवइया है, ऐसे बोल बोल यार। बतावा, बतावा, कह दे बारिश होता है। चला, चल बता दिया बा। चल। अरे यार। भौजी, भैया कमाए के आइ गए। का बा तोहका जाए के? का भा का, मौसम ना सही रहा है। हम जानत रहे तू ना जाबे, यही बिना तोहका कहतू रहे जा, चला जा। अरे हम निकल चुके रहे, जात रहे, बस आज बुधा दिशा सूल पड़त रहा, बिना ना गए। हाँ, वो तो हम जानत है तोहका पंडितैया ढेर आवत है ना, लौट के उबे वहीं कौनो न कौनो कारण से। जा फिर बैग वैग धरा, का करबे? हाँ, जात ही यार धरे। लाड़ू वाड़ू जे नहीं, बस जवइया रहे। चला देख लीन तोहार ता, बहुत ताव निकरा, लौट गया यही फिर। तोहार बने खावा ना होए, हम जानत ही। चले हो हम घरे। चूल्हा में लकड़ी महीन लगाऊ। बस चूल्हा में लकड़ी लगाया और क्यों बीच में लकड़ी जिन लगावे चला जाया। गैस खरीद न पउबे, चूल्हा में लकड़ी लगवावे पड़े तोहका। चला ठीक है, ठीक है, जा पैसे दे दे, घूमे टहरे का तो हम। कमाए के देइहे ना, इनका हम पैसा देई। चली हो हम घरे। जाते ना तो ओकर बाद दूसरे बीचे में अंगड़ा लंगड़ा लगावे उहे करते। का कहते ओकर? हम का जी? अरे उहे जौन कहत होइए उहे करे आवत तो का दूसरे के बीचे में। जब कहावत ना आवत तो कहे बिना कहबे करते। चला। हटा, हम हो जाई भाई। जय राम भैया, जाता ही भाई, ठीक है। परदेस के ओर रिसिया जाए जिन गोसाई भाई, नहीं तू जाने तो है काम जाने, ठीक है। वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट शेयर कर दे है। और तब तक हम भैया जाते हैं वीडियो एंड कइके। जय हिंद, जय भारत।